और ला। भाई, ना लेते, ना ले भाई। तोहरे मन के होत बा, तोहरी महतारी बेटवा। माई कहत रहे, हम तोर को कहत रहे। हाँ? माई काहे, पूरा गाँव वाले पाए हैं, हमार बेटवा न पावे। हाँ, तो लेता कहाँ है ना, ला, ला। हाँ, माई। अरे मोरी माई, बड़ा घाम बा। ए प्रिंस, आई जा एक गिलास रच पानी लेता हुआ, हम पी ले, और ओकरे बाद जो बियाह में जो ना कुल बुक के है, हलवाई वाला, टेंट वाला, जयमाल वाला, उ वाली डायरी ले आवा। जाई हलवाई कहे रहन, काव काव सामान केतना बाटे है, ओका लिखवाई ले। और चकरिए वाला जयमालवो करे के बाटे, दुनू रहे। जा उहे डायरी लेके आवा। ए बाबू। हाँ। और दीदी घर से ना फोन आ रहा, कहा अब हमसे आवत बाटे, तोहर बाबू लेके बाटे। समधी आवत हन? हाँ। अच्छा, ऐसन करा, बिस्तरा ले चला, मड़हा में लगावा, ठीक बा? ठीक बा। और ओकर बाद वो आवत है, मिल ले, तब जाई। हे, सोवा जिन रहा, जरा टेबल ओबल लेता आवा, और जने आवे तुरंते पानी मिले, अब औते ही होई। हाँ, कब्बे फोन कर रहे हैं उसे। हाँ, तब जा। जा। जा, जा, जल्दी जा। आवा, आवा समधी, आवा। हाँ। बैठे। बैठे, बैठे भाई। ए प्रिंस, आई पनिया लेके आवा। और भैया, बा सब ठीक? सब बढ़िया बा, सब बढ़िया। आई में कौनो दिक्कत? ना, आई कौनो दिक्कत ना है। पानी वानी ना बरसत हो मु? ना, हमारे थोड़ा बरसत है। अच्छा, अच्छा। भैया, पानी पिए के? पिए हो, छोटू पिए। ला भैया। ला। ला। खेती में शायद सरवा नहाए के ना मिले। ए भैया, एक उठा ले जा। अरे, एक कम कह के लिख जा राजू। ए प्रिंस, हाँ, आई, बाबू। आई हियाँ आवा। आई के। आवा। कहत ही, आई जा कह रच के पकौड़ी बनाई दे और चाय दे दे तो। ठीक बा। जा। ए बाबू। हाँ। ओसही पहले शुरू करे आ गए। अच्छा। हाँ। बैठे। ए बाबू। हाँ। यहाँ हम चाय पकौड़ी ना खाए आई है, काम बात करा। ए समधी, बात सुना हमार। हम लोग यहाँ सही में इतना समय ना बा हम लोग पास चाय पकौड़ी खाए भी दा। अरे भैया समधी, हमार दुआर है, अगर कुछ खियाओ पियाओ ना तो कैसे सेवा करी? अपन दुआर है, वैसे थोड़ी ना देखा समधी, इनका महतारी बेटवा कुछ डिमांड बा। हमें 5 लाख रुपया और एक बुलेट चाही, तबे बारात आए, तो नहीं ना आए। यह सेवा पानी बा भैया, बस इतना है। और पकौड़ी सकौड़ी खियाए से कुछ ना होए। ए भाई। हाँ? ई बुलेट का होत है, समधी मांगत है? जवन फटफटैया गाड़िया होत है। हाँ। वही है, 3 लाख रुपया आवत हू। इतना महंग बा? हाँ। हे समधी भैया, हाथ जोड़ता ही, हमरे इतना होइ ना पाए। तो भैया पहले बताए दे होत, हमका बुलेट चाहे और 5 लाख चाहे। जब लड़की देखत रहे तब तो कुछ नहीं कहा, कुछ नहीं ले, खाली हमका लड़की चाही। तो भैया हमरे नाय बाटे। चाहे घर बेचा, चाहे खेत बेचा, हमें चाही, चाही, नहीं बारात ना आए, ये जान लिए। सही बात। देखा भैया, जवन देता अपने लड़की देता, अपने दमादे देता, हमें कुछ ना देता। देबा तो इन्हीं लोग के देबा। अरे भैया समधी, हम हाथ जोड़ता ही, एक हफ्ता बियाह रहि गइ बा, 8 लाख कहाँ से लेके आउब? खेत बेचब, घर बेचब, तब हम 8 लाख जुहाई पे आउब। इतनी जल्दी उहू गाहकी न मिली, हमरे बस का ना साहब। ए भाई, ये समधी, तोहरे गोड़े गिरे तही, हमें माफ कर दे। कहाँ रहब, हमसे का करब, कैसे खाब, कहाँ जी? रहे दा, रहे दा, बारात ना आए, बारात ना आए, तो बारात ना आए भाई। हाँ। हमार तो ऐसा ने, हाँ। बाते भूत ना आए हैं, लाते भूत हैं। जवन पड़ोसी करन तब की चाल, हाँ। ओसे करा। अच्छा। हाँ। 12 साल। पकड़, पकड़। चला तो। अरे, ई का हुआ? चला तो तोहका सही के आज हम बुलेटियो दे दे, 5 लाख वो दे दे। अरे, अरे, और ला। तोहरे मन के होत बा, तोहरी महतारी बेटवा। माई कहत रहे, हम तोर को कहत रहे। हाँ। माई कहे, पूरा गाँव वाले पाए हैं, हमार बेटवा न पावे। हाँ, तो लेता कहाँ है ना, ला, ला। माई जाए। 11 लाख ले, 11 लाख। दे दे। हाँ, ला। नहीं, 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 अरे यार, नहीं। ला, अरे ले ला। अरे। तू हो बुढ़ऊ, तू ले जा। अब भैया रहा था, हम शादी अब पहले फ्री में। हमारे मालकिन का ही, हमारे लड़के का ही, हमका ये चाहे। ले, है ना? ले। चला भैया, हम कुछ ना चाहे, हम फ्री में फुल खर्चा देगा, फुल खर्चा देगा, फुल खर्चा हम देगा। के नाते जवन है, ये समाज इतना गंदा होई के बा, ये बिटिया बहनी के बियाह ना होत बा। जवन है, आई बारात लौट जात बा। खोल रे, खोल, खोल दे बाबू, खोल दे। अब ऐसे सुधर गए। कब बस का अरे, कहाँ सुधर गई? ए वाली, पीछे वाली, ई वाली, ई वाली। इधर आओ, खोल। हाँ। अब तू यहाँ, उठो, बैठे रहिए, पकड़, पकड़। बैठा है तू यहाँ। बैठो, बैठो। कहाँ पर उठो, बैठे? बूढ़ो, बूढ़ो। पकड़। पकड़, ससुर, न्याती रात, जवन है, तो बैठ, बैठ, पकड़ मुंगरी के ले जाओ। हाँ बाबू, मजा आवत बा। ला, ला, ला। ओका मार, ओका मार, सटा हुआ की। उठ, उठ, उठ। उठ, उठ, मार सटा, मार। उठते रे। बोल जो ना है पूरा गाँव वाले के, आज बाद हम क्यों दहेज जिन लिया है? भैया लोग, सब लोग से विनती बा हमार, हाँ, कि जौन दहेज केहू जने जिन मांगत जाए, लड़की वाले हमेशा देवे ही चाहत हैं, जौन हो सकत है देबे करत हैं। तो एकरे बिना जौन होए ऐसा ना करा कि केहू लड़की के शादी ब्याह में रुकावट आवे और सबकर जहाँ तक हो सके लड़का वाले खुद जौन हुए लड़की वाले की मदद करें। हाँ। अब एकरे बाद चुम्मार के चला जा घरे और समय से बारात लेके आया और हमारे दुआरे अगर चूस पिया और अगर लड़की कौनो तकलीफ दिया तो जान लगा भाई खाली मारे नहीं। अरे बाबू का कल पानी पिया हाथ गई। खाली पानी पिया हुआ है। नाश्ता खाना में बाकी रहा। अबे नाश्ता खाना और सेवा परसों बहुत बाकी है। अगर जान कौन गाँव है? रमाई पुरवा। ठीक है? चल, ये अपन गाड़ी घोड़े ले, भागे, भाग, भागे, भाग रे, भाग, भागे जा, भागे, भाग, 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 भाग जा। हेलो भैया, नमस्कार। नमस्ते भैया। नमस्कार। ये हमार इंदिरा अवधी कॉमेडी टीम। भैया देखा, ये वीडियो में हम जौन है, जे दहेज प्रथा वाले हैं ना, दहेज प्रथा के हम जौन है खिलाफ वीडियो बनाए ही, जे सब दहेज लेत हैं और शादी करीब में आ जात है, सोचत हैं कि अब भाई अब तो फंसा है, अब तो कहीं न कहीं एडजस्ट करिए और हमका देइहें जरूर। लालची लोग जे होत हैं वो ऐसा करत हैं, लेकिन ऐसा ना किहा केहू। हम तो वीडियो बनाए, हम सीख दिए कि अगर ऐसे करबा तो ऐसे भी हो सकत है, जहाँ दबंग आदमी मिल जाइए, जहाँ तुम्हें जौन है सबक सिखाए देइहें, जैसे हम सब इनका सब सिखाए दे। तो ऐसा सब जौन है, ऐसा जिन करत जाया, सबके घरे लड़की होइहीं, बिटिया होइहीं, बहिन होइहीं, सबके घरे होइहीं, लेकिन ऐसन काम जिन करत जाए। जौन भी काम किया, सोच विचार किया। और दहेज जौन है, या ई समाज के बहुत गंदा कइ देत बा। समाज जौन है, बहुत ऐसी दुष्प्रभाव पड़त बाटे। और गरीब तो मान लें बहुत समस्या में बा, अमीर जौन है, कुछ भी कइ लेत हैं। और अमीर के देख देख गरीबो ही सब परेशान है, खान पान में, दान दहेज में, सारे चीज में। तो यही नाते हमार पूरी टीम की तरफ से आप सबको गुजारिश बा कि ऐसा काम ना करत जाया और लाइक, कमेंट, शेयर जरूर करत जाया। हमार वीडियो देखा कैसन लगा। धन्यवाद। धन्यवाद।